भैया जय राम। जय राम भैया, जय राम। का हो ज्ञान भाई, भले हा? अरे भले का जवान है यार, आवा है खेत देखे ससुर यार, हमार धनवे नहीं बढ़त यार। अरे तो कुछ पास खाद छोड़े न होबे तो का बाढ़े? खाद वाद तो नहीं छोड़ा जवान, और यही पास जौन यहाँ यार छोड़ाए रहिन है। कौन पास छोड़ाया यार? ये तबे तो नहीं नहार रहा। नहीं भाई, पास हम छोड़ाए रहिन है यार, का कहती साँढ़े का और कुकुरे के पास छोड़ाए रहिन है। ए, दिया, कहाँ कुकुरे के पाए गए यार? यस रहा भैया ना कि हमरे गौना के बगलिया एक ठो चौपाल बड़ी किया है। हाँ। तो हमारे साइन तमाम पहले से कुकुर बैठत रहे। सही है। और जब से पानी बरसे लाग, तब से यही दुआरे से वही दुआरे साँड़ खदियारा जात ही जो, तो सारेन जाके भाग के वही में चला जात वही में मौका पावत ही। वही मौका पावत ही। हाँ। अच्छा जवान, पहले कुकुर में सारेन भूकत रहे। लेकिन सारेन कुछ दिन तो भूके, लेकिन मजे मजे साँड़ सारेन इतना निगर घट है। हाँ, हाँ, भूके नहीं जाते। सारेन जाए जाए वहीं बैठे। हाँ। अच्छा, अब कुछ दिन तो भूके नहीं सारे, वही अपन अब व्यवहार होइगा उनका भाई। व्यवहार होइगा अपन। व्यवहार होइगा। व्यवहार होइगा अपन। हाँ। बैठे लागे। बैठे लागे घुसर के। और नहीं सारे वही कुकुरे सारे हनीमून मनावत रहे वहाँ। हाँ। तो सीजन चलती है। हाँ। सीजन चलती है, हनीमून मनावत रहे, लेकिन अब बरसात के कारण वही सारे बैठे लागे। हाँ। और सारे यस हागे, यस हागे, हाँ, कि खूब हागे रहे। अच्छा। और वही सारे साँढ़े के गोबर, वही में कुकुरे के गोबर। अरे, मिक्सचर होइगा। मिक्सचर होइगा, सब सार रहा है। तो एक दिन एक ठो ट्राली पे लदवाए के, हाँ, लाके डरवाए रहिने खेतवा में। काम तो खूब करे के चाहिए यार। काम करे के चाहिए भैया, लेकिन यार काका, पता नहीं सा के झुरैठिया से पकड़े है यार। या अच्छा, एक जने कहे नून डवाओ। हाँ। अरे यार, नून डवावा यार, 10 बोरा राई के नून डवाए दिन भाई। 10 बोरा? 10 बोरा। पता नहीं सार, वही जरगवा ज्यादा हो गया, नूनवा। हाँ यार, नूनवा ज्यादा, जलन हो जाए, नून ज्यादा चुपड़ जाए। ओह। अरे, सब कुछ हिसाब से होते कि तो और का भाई? उल्टा सीधा जौने पाओ तौने छोड़ दिया। अरे जवान, गड़बड़ हो गया यार। अब तो अब का करी भैया, का उपाय है के? अब वाकई उपाय यही है भैया, बिला के जाए अका उखराए के, और वहाँ से दर दवाई अका मिले। अच्छा। हाँ, तबे कामयाबी होए और एक बार न होए। अब हमार बिलाक के काम करे। हाँ, बिलाक काम करे। बिलाक के का जवान साले के हम कहा दी भाई, इतना इतना उ दिए थी, एक बोरिया खाद ले आओ, तो 100 ठोर हम आऊ लेके जाए, निपोरा इतना इतना के। हाँ। वह का डाओ, और खाद के जौन आग लाग है मादरचोद की कहूँ मिलते नहीं। सुनवाई नहीं। सुनवाई नहीं, हाँ। देखे जरूर चार चार जने लौट के, भैया खाद कहाँ मिले, खाद कहाँ मिले, पूछा जाँच करे के। आओ जात ही रोडवा पर की देखी तो भाई हमहू, लेकिन अब खाद वाद मिलती नहीं ना सारे के यार। हाँ, तो का कौन किसानी हुए? कौन किसानी हुए? सही है। हैं भैया, यही सब यहाँ है, बड़ी हम तो भैया पहले लेके छोड़ दीन है। हाँ। अरे, मेरे वमा के लमियारा रहन, हाँ। और पियल के निरुआवा उनका। पियल के। हाँ, पियल के निरुआवा उनका, और निरुआ के धई के रेलावा उनके, मैं का दिन का देखा तो बौराइगा। यार, हमार भाई लागे सार जौन नोनवा डाल दिन सारी से हंसिया जर गवा यार। अरे तू यार, नोखे घोड़िया गाड़ी में लगाम, वही वह कनिहात के यहाँ नून सारे के तू छोड़ाए दिया। हम कहता नहीं, हमें फाइडाल छोड़ाए होते या और कोनो जाते दवाई ववाई लाए होते, छोड़ाए होते, हम कहता नहीं, जे क्या है कि का नतीजा। अरे यार, वही एक जने हमरे गाँव में है, निपोरी में बताए दे भैया, हम कहा, दादा यार, धनवा हमरे यार पियर पियर कुछ लागत है सार, पता नहीं कसके होइ जात है, कहें सारे के नून छोड़ दियो। हाँ। अब ई ना बताएं कितना डावे का है। कुंटल खान नूने सारे के छोड़ दियो। अब 10 बोरिया यार लायक डवाए दिन मोर भाई। तो सार काहे न बर जाए भैया। सब सार गवा बर हमें लागत मान। अब यार ओके कोनो उपाय हमें लागत है नहीं, और मनई के ध्यान सब निंगरत है, और पे गालम आवत है मजे मजे। हाँ, हाँ, और का गालम और और का? गालम आवत है। और सार हमारे बेहतरीन है। अब वह का जवान 24 दिन वाला धनवा हुआँ निगरा है, बाढ़ा है इतना। अरे अब 24 दिन वाला धनवा का बताई जवान, वो तो हमारे सार सब काटिन लइके रहा है। यही थोर के अधिया पधिया लगाए रहेन, यहू सार बर गवा। अब यही है, देखो कैसे गुजारा होत है। और यही राशन वाशन, यही गोदाम सोदाम पे काट बोरिया चाउर वाउर लइके भाई, काम चले। वही से काम चले। 4 से 10 कुंटल हमरे खेत से ले जा यार। अरे कौन बकतही किया है तू यार? हाँ, 4 से 10 कुंटल। बोआए हो? हाँ, पेल के है। हाँ, पेल के आए, चिंता नहीं ना काहे को है। नहीं हो। चिंता नहीं ना काहो भाई। नहीं, कौनो चीज के चिंता नहीं। भाई ठीक है, बहुत बहुत यार। ना यार, सूद न ब्याज न कुछ नहीं। कुछ नहीं। अरे तो वहाँ का लेबो कि ना लेबो? का लेबे यार, व्यवहार में जलई लेबे तो व्यवहार का रहेगा? व्यवहार में इतना दे देबो भैया, तो दुनिया उच्छिन होइ जाए फिर। ये मरे के आज तो सुन, न बेचे का है, न चेचे का है, तो का होए? ले चला खाए लड़के। हाँ, यहू बात सही कहा था। अच्छा भैया, सबही सोचत नहीं जवान। नहीं, सबही ना सोचे। नहीं, व्यवहार में इतना ना लुटाए दे केहू, लेकिन अब चलो ठीक है, आपका बात यह है, आपके प्रेम में इतना कहत है, इतना ही कसाए देहो चाहे ना देहो मोर भाई, लेकिन कहो तो मुँहा से। हाँ, ई बात नहीं ना, पसेरी दसेरे का आजमाइ लिया। हाँ हो, गोरिया खाड़ का नहीं, कुंटल खाड़ के न बात करा, पसेरी दसेर के कहियो आजमाए सकत है तू। ठीक, आजमा। अच्छा भैया, कहा यार, यही चिरैया उरैया लागत, तो वहाँ जो पानी जो सूट करत यार धाने में। हाँ, वो चिरैया लागत है, और देखा अब हथिया लागे। हाँ यार, हथिया में धान वान जौन नहीं बाढ़त ही, हाँ। जौन बौना रहत, जौन वो रहत ही, नाटा रहत ही धान, हाँ। कहती वह के पानी पाइप है, हाँ। बाढ़त ही सारे। हथिया में जानत हो तो हाथ गोड़ चित्तरा में पहिया। हाँ, गवा किसान जब होई चिरैया। ये तो चिरैया तो नहीं हुआ, लगावा सारे का मार। हाँ। अच्छा, चिरैया में धान लागे तो फिर धान उन हुए ना। हाँ, तो फिर हुए का नहीं ना, पहले वाला जुग नहीं ना, अब वो धाने नहीं ना जौन पहले रहे। पिछड़ गवा सारे। और का? दादा, तमकुइया खतम हो जाते हैं मींजत मींजत। ये बात, तमकुइया लाओ, खवाओ। अब यहाँ ज्यादा मींज देवे तो नशो ज्यादा हो जाए। ओहो। हाँ। नहीं, ज्यादा नशा न कराओ। एक टाइम मिलते हैं तो नशा ही जाए। हाँ, ले आ फिर। लाओ भाई, थोड़ के बन जाए, तमकुइया खाए लीन जाए। ले आओ काका। ले आओ। ले आओ।